चंदा फंदा हम देब ओब ना, समझे कि नहीं? जय फेरी जात है दुर्गा माई कोठा में, एको हिसाब पाती करते नहीं। दरमान जी, अब की जिम्मेदारी हमार है। तोहार नाव संझा, सबेरे, दुपहरे तीनों टाइम पुकरवाउब। पड़ोसियन से पूछे, बतावत आ के ताला वाला मार के चला गवा दिल्ली। ना पहले, हाँ। एमा जिन हग्या मूत्या, समझ्या? अरे कसो, कसो। बताओ, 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 बताओ। तू पेल ल्या, तू पेल ल्या। बताओ, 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 बताओ। जब बोले दे तब ठीक है ना? बताओ, जल्दी बताओ। पेल पेल के मारा, मारा कह दे, हाँ। अब का बोली छिनारी कही का? न बोलबे? अरे तो बोले देबे तब ना, एक से पेलता है, वो किस तू पेलता है, एक किस तू हमरे बहुत डंडा पेल देता है। कर भैया सुभाष, ए सुभाष, तो नहीं आज बउआ, पता नहीं कहाँ। कर भैया। का हो, के हा? कर भैया, ओके हा का यार? हाँ यार, यहाँ तक गोरू कोरू करत ही। अच्छा, आवत है, वही कह के आवत है। आओ, आओ। कर भैया सुभाष। का भैया? हियाँ हा का यार, हम आगुआ दुआरो तोरे घोर आवत रहे यार भैया यार। पैरवा तई भीज भाज गया कि सोचत है चला जाए, धूप भाज, सूख जाए। हाँ, भगवानो खूब मया करता, खूब बरसाता है। हाँ यार भैया। और ठीक है? ठीक है, बैठ जा, अच्छी आवा। ठीक है, ठीक है भैया। ठीक है, बैठा रहा, बैठा रहो। हाँ, ई कहा थे भैया? हाँ, हाँ। अब नवरातम आई गया है। नवरातम आई गया है? हाँ। तो का भा नवरातम आई गया तो? अरे यार, चंदा मांगे आए हैं यार भैया, यार सबका सहयोग चाहिए यार, दुर्गा माई का स्थापना करे का है ना। हाँ। हाँ, वो चंदा मांगे आए हैं, सबका सहयोग चाहिए यार भैया। चंदा मांगे आए हैं? हाँ, पूरे गांव का सहयोग चाहिए ना यार। एक बात बताई जाए। वाला काम आटे भैया। चंदा फंदा हम देब ओब ना, समझे कि नहीं? जय फेरी जात है दुर्गा माई कोठा में, एको हिसाब पाती करते नहीं, और सब जने लेके उड़ जाते हैं, कोनो हमका चंदा मांगे आए हैं, चला हाँ यहाँ। अरे यार भैया, यहाँ बैठा, बताए, बैठा, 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 गरम जिन हो, हाँ। अरे यार, हम कहा थे सुना, अब की सब, ई सारी जिम्मेदारी हम लेहे बाटे। तो जिम्मेदारी लेहे तो का करबे तू पूरा? अब की सबका नाव वो सब लिखत है, जे जितना देता है वो लिखत है। ऐसे हम जल्दी चंदा देब ना, हमेशा जो रहता है, इतना इतना पैसा दे दे, कोनो हिसाब किताब नहीं होता है। अरे यार भैया, दरमान जी, अब की जिम्मेदारी हमार है। अच्छा, ये बतावा, जौन हमेशा जब देखा तब चंदा, कहूँ नौटंकी चंदा लेबे, कहूँ जौन आटे पता लाग फगुआ आइ गया, कहूँ जौन आटे तो कहबे ऑर्केस्ट्रा करावे का, ये सब दुनिया भर के चंदा। बतावा, हमरे से के जमाना में ससुरी कुछ रहबे नहीं भवा, ई काल काल का लौंडी लइके और चला है चंदा, जब देखा तब चंदा, चंदा। ई कहत है? हाँ। इही के मारा तो अब की जिम्मेदारिया हम लइ लेहे बाटे। अरे उ जौन मांगे आवत रहे ना, वो कौनो हिसाब पाती तो देत नहीं रहे। अरे यार, तू जिम्मेदारिया लइ लेहे यार, तू का करबे, का निभा लेबे का तू? अरे यार, हम सबका बोलाउबे ना, आखिरी में सबका बोला के हिसाब ओका समझा दे भैया, इतना खर्चा बा है, चला जा तो। इतना है। नहीं तो अरे चला। भैया, तू यार गरमा जिन, बैठा यार। अरे यार, हम सब देख देख हम परेशान हो जाएंगे। अरे यार भैया, बैठा बताए, बैठा, बैठा। तू तो यार बार बार यार गरम हो जाता है यार, थर्मामीटर की नाईं यार। अरे यार, तू तो हाथ का हुआ है नहीं यार, जब देखा तब चंदा, जब देखा, असला गिनती हमारे कहूँ नहीं होता है। अरे यार, तोहार नाव अब की मालूम है? तू लौंडे लौंडे सारे लइके कहूँ ई कह देबे, कहूँ ऊ कह देबे, सारे हमका से कोनो पुछवाई नहीं होते बीचे में। समझे भैया? हाँ। अब की तोहार नाव संझा, सबेरे, दुपहरे तीनों टाइम पुकरवाउब। हमारे सबके बताओ बा, कोनो यार नहीं। भैया, अब की तोहार नाम तीनों टाइम पुकरवाउब भाई, समझा? अच्छा। अब समझ ला कि या देखा, केहू 1000 दे है, केहू 1500 दे है, केहू 2000 दे है। सबसे ज्यादा पहले नंबर पे तोहार कमी ये दिखाती है हमका। हाँ। तू चंदा मांगे आए होते हैं, हाँ। तो आदमी दो चार जने इकट्ठा होके तो चंदा मांगा थी, और तू अकेला आया है, यही बरे हम चंदा देबो बना। अरे यार भैया, असल में यार टाइम तो मिला ना है, दुर्गा पूजा यार मूड़े पे आई गया 9 दिन, ठीक है, नवरात्र में यार मूड़े पे आई गया। अब तीन जने निकला रहे, हाँ। ठीक है, राम किशोर ओकी गए और राम धन ओकी चला गए, तो हम कहे जाते हम ओकी से मांग लिया आई थी। और जल्दी जल्दी एक आवाजे जो अटे ओके स्थापना वहाँ है। आजे है का? आजे है। आज 5 बजे सबके बोलावत है हुआँ, तू चला आया। अच्छा। ठीक है, अब उठे बातचीत होई, सब ओका खर्चा, ओका कितना मिला है, कितना नहीं, कितने के आवत है दुर्गा माई, कितने के नहीं, सबके सामने ओका बातचीत होई भैया। अच्छा, ठीक है फिर। ठीक है। ठीक है, चला फिर जो आटे तोका हम देबे चंदा। हाँ भैया, कितना लिखी, कितना लिखी भैया? ये यार, ज्यादा जी लिखे, कितना लिखी? अरे, 4 और हजार लिख दे बस, ज्यादा जिन लिखे, ज्यादा जिन लिखे, 4 और हजार लिखे बस। 4000? जानबे करे तो हर ओथम आगे देइत पैसा। हाँ, हाँ, अरे, उ तो हम जानबे करी, उ तो हम जानबे करी भैया। ठीक है, 4000। 4000, हाँ। जा, दे, औरो दुआरे चले जा भैया। ले ना, 4000 है, ले। हाँ यार भैया, चला माई तोका आशीर्वाद देइहैं कायदे का। अरे तो माई कसम तो जीते ही है। हाँ, मगर हाँ। जौन तोरे सबके, तू सबके जौन आई, लइ लइ एहकी ओहकी पैसा कहूँ यस कह दो, कौनो के सुनवाई नहीं होते। अरे ये बड़े नहीं देत अरे नहीं, घबरा जिन, अब की जिम्मेदारी हमार है। अब देखी थे भाई, आई जिम्मेदारी हमार है भैया, अब की घबरा जिन, ठीक है? कहाँ मीटिंगिया बैठा हूँ? जहाँ हर बार दुर्गा माई बैठत रही। अच्छा, अच्छा। वही होई। अच्छा, वो काली माई थनवा क लगा? हाँ, काली माई थनवा क लगा। अच्छा, अच्छा। चल भाई, हम आवत ही, आज देखी थे। हाँ, 5 बजे चला आया, 5 बजे चला आया। आई तो देखी थे। ठीक है, ठीक है, लौंडा सारे सब। ठीक है। हाँ, चला, जय राम, जय राम। चला, आज भाई 5 बजे जाई, देखी तनका हम, देखी सही सही बैठाए हैं कि झूठो नहीं का। जय राम काका। जय राम भैया, जय राम। जय राम। जय राम, जय राम भैया। और का हाल है? ठीक है हो, यही मीटिंग बुलाए रहन है और चंदा उंदा दीन है, मतलब तू तो गए रहे चंदा मांगे? के गए रहा? तू। तू तो गए रहा मांगे? चुप रहता है यार, हम बुढ़ाई गाँव कहाँ जाब, पता लाग कि इनका बताए, तोहका बताए कि फलाने हेमू गा है, ढकाने हेमू गा है। अरे यार, बनारसिया हमसे कहे कि तू बता कि उन्होंने हमको भेजे ही मांगे चंदा। का यार, झूठ बोला था, ऐसा ऐसा हम बुढ़ाई गाँव हम जाब चंदा मांगे। अब हम हंसी है कहे से? हाँ, कहत तो और हमसे तोहका कहत कि फलाने हेमू गा है, ढकाने हेमू गा है। हम कतौ नहीं करे यार, चंदा ना मांगे। फिर भाई, ये यार उल्टा सीधा करे बा। उ खुदे यार, हाँ, चंदा मांगे हमरे किहाँ। अरे यार, साला, ये तो गड़बड़ दिखात बा यार, ये। जाना बच्चा। हाँ। चला ठीक है, ओका आवे दे, मांगे तो बा चंद भाई। अरे तो ओका जब अपने से बुलाए बा, हाँ। 5 बजे है, ओकर रहे चाहिए। अरे अब कहूँ फंस गए होई, नया आवत होई, कहूँ अटका होई, आवत होई। काका। हाँ। का बा, बहुत हाफत आ बेटवा। का बताई? हाँ। बनारसी घरे गए रहे। अच्छा, घरे गए रहे? हाँ। आओ। वो ओकरे घरे देखे, ताला बंद है। यह भा, ताला बंद है। और पड़ोसियन से पूछे, बतावत आ के ताला वाला मार के चला गवा दिल्ली। अरे वाह, का, कस हो? का यार, दिल्ली चला गा? देख लिया अभी तो। ये यार, इतना इतना चंदा दी। अब बतावा, इतना हम 4-5 हजार चंदा दिहे यही हम। पहले बतावा। एक एक कौनो रास्ता निकाला। एक चलते हम चंदा उंदा नाही दे, एको रुपया भाई। अरे, हम तो 5000 रुपया ओका दिहे यही यार। 5000 अरे दे यार, काका, ऐसे लूट बाजारी हो, बतावा कब तक चली? एक बात बताई, ये ऐसे चली वाली ना, इनका जो ना, इनका देखा, खोज करा पहले इनका। हाँ। इनका हेरा बचाई का। हाँ, इनका ये निगरानी हेरा नहीं, घर कुर्सी में फूंक जा, बर जा, ससुर। बर जाए, इनकी ऐसी पहले हेरा, पहले हेरा। इनके ई नियम हो जाए, पूरे गांव चंदा उसी ससुर दिल्ली भाग जाई ही। ये ससुर जानता है आप, हैं? बच के चला जा भाई। कहाँ चला जाई है? चला, चला पहले खोजा ओका। चला, चला पहले, चला। चला, चला पहले देखा, चला। पहले केसर ओसर के जाके देखा नहीं सार। चला भाई। ए भैया ड्राइवर। हाँ। तई जल्दी चलता, हमका स्टेशन चले का है भैया। अरे यार रुक जा, का सवारी और आ गया तो लेके चली भाई, तू तो का के ले लिया एक जाबे भाई, कुछ गिराए ना, वो देबे, वो स्टेशने भरे के, तो एक सवारी लेके जाब यार, का फायदा यार भैया, यार कोनो सवारी दिखा रहा है नहीं यार, यार हमको बहुत देर होती है, समझा कराया भैया, बहुत जरूरी है। तई जल्दी चलता, का बताई यार। ए, जल्दी चलता यार भैया यार। देखा हमार भैया, मजबूरी नहीं समझता यार भैया। हम तोहार मजबूरी सब समझते हैं, तू हमार मजबूरी समझा। अरे यार भैया, सवारिया कहाँ आवत है यार? अरे रस्तों में ले ले है यार भैया। काहे माँ चकर मकर देखत है? अरे यार, ये लखत है यार, सवारी लखत है तो हाँ यार, कौनो कैसे दिखाई जाता है यार। अरे ना दिखाते तब। अरे, अरे बस, बस 10 मिनट और लखा, बस आ जी। तो यार 10 मिनट के बाद करता, रेलगाड़ी तो हमारी छुट्टी जाई। हाँ। हमरे औरों कुछ दूर आ जाए यार भैया। सुना पहले, हाँ। इमरजेंसी आ गया मोतिया, समझा? अरे बस हो, बस हो। अरे भैया, ले भैया। ले आओ सारे का, ले आओ, बताइए सारे का। ले आओ, ले आओ, ले आओ सारे का। का हुआ यार? चला बताओ तो का हुआ ना, चला। अरे यार। हे भगवान, ई साला पता नहीं कौन कांड करे रहन, भाई सार हम बहुत हिंग रलवाए रहन, अच्छा बहुत सारे को हिक ले गए। भाई यार, यार दिल्ली कमाए के आदमी है। खड़ी हुई। मार। हियाँ ले आ, हियाँ ले आ। भैया। काका रे, करे, कहाँ रहे? कहाँ रहे काका? भागी जात रहे, दिल्ली जात रहे। 5000 चंदा, 5000 चंदा ले है। अरे यार काका, बोले तो दे दे हमका यार। अरे यार काका, बोले दे दे यार। का बोले? अरे यार काका, बोले दे यार। का बोलबे बताओ, का बोलबे? अरे यार बोले दे, तू सब जने मार यार। काका, पैसा ले बुरी दिए में मुँह ना मारे तोहरे हम भाई। हमका अरे यार काका यार। कबे, कबे पैसा लेके भागा जा सकता है? उ जात रहे यार, उ लिया मूर्ति। मूर्ति दिल्ली में मूर्ति लिया जात रहे? अरे यार, हियाँ यार। अरे यार भैया, महाराज जी तो बकी। अब जब मारते रहबे का बकब यार। अब 5 बजे बुलाए के हमका सब कहूँ बैठे बैठे लखन लखन हमका परेशान रहे हैं। काका रिपोर्ट दे क्या? पहले बताओ, 5 बजे हम अरे हमका रिपोर्ट देबे, पैसो चला जाई। पैसा ऐसे तू, पैसा ऐसे सब ले, पैसा ऐसे सब पैसा निकाल बे। साला मूर्ति भागा जा। हम भेज देना ऑनलाइन से हुआँ दिल्ली। इन्हों का ऑनलाइन कर दिया। कहाँ है पैसा? ऑनलाइन से, अरे मूर्ति खातिर भेज दे हैं। मूर्ति से पहले पैसा लिया सब। अच्छा। पैसा लिया दे। अरे तो अब ओका फिर मंगावे पड़ी। का भागत जात रहा फिर? ई का बा? कहाँ जात रहा? ससुर कपड़ा अरे वपड़ा अरे पड़ोसिया बतावत हैं कि दिल्ली भाग गवा। सही है, दिल्ली जात रहे। बताओ, पहले 5 बजे हमका सब बुलाए के हुआ। घोर बाबू, घोर। ये, अरे ये लड़ाइया तो घुस जाई, जान ले है भाई। अरे रेलिया, उ जौन ये रेलगाड़िया, उ बेर होत रही ना, हम कहीं मीटिंग में भियानो हो जाई। अच्छा। हमारा जाई पहले ओका जोते जौन ऑनलाइन में करे, तब पैसा ले जाए। काहे फिर देख के अरे यार, तू यार बहुत बेवकूफ है, बोले देबे तो हम बताऊ भाई, ना बोले देबे तो भाई, ले, पेल ले सबके, पेल ले, पेल ले, ना बोला, अब पैसो ना मिली। बताओ, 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 बताओ। तू पेल ले, तू पेल ले। बताओ, बताओ, बताओ अभी, बताओ। जब बोले देबे तब ठीक है ना? बताओ, जल्दी बताओ। पेल, पेल के मारा, मारा कह दे, हाँ। अब का बोली छिनारी कही का? न बोलबे? अरे तो बोले देबे तब ना, एक से पेलता है, वो किस तू पेलता है, एक किस तू हमरे बहुत डंडा पेल देता है। अच्छा बता, हमका टिकट बैठाए, चूतिया काहे बने है? कहे तो आया। चूतिया नहीं बने है यार, काका, पहले हमार बात सुना। हाँ, बताओ। टाइम होई गए रेलगाड़ी का। अच्छा, तो रेलगाड़ी। और ऑनलाइन पैसा भेज दे दिल्ली। हमका सब एक 5 बजे टाइम दी है मीटिंग का। ठीक ठाक नहीं रही। अच्छा। हम कहे अब की बढ़िया व्यवस्था करबा। समझा काका? तबे पहले ही बताओ। हाँ। ये बताओ, झूठ कहे बोले, जो कहे फलाने के रहे, जैसे कहा हम चंदा नहीं मांगे के रहे, वो देख, तबे हम चंदा मांगे के रहे। हमसे बता, पूछे है ना तो सी, हाँ। कि मतलब, ते अकेल चंदा मांगे आए तो सब आवत ही, तो तू कहे कि फलाने होमू भेजे, तो काले, सामने को है, कहा, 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 अबे हम बुढ़ाई जाओ, हाँ। तै गए तो 5000 तो का दीन हम। हाँ। और बताए फलाने फलाने हिया हुआ गा है। जानता है? ए भाई, एका कह दे कि ई एका बहुत पेलता है। ई पेले ना बाकी हम। नहीं, बताओ, बताओ, जल्दी बताओ। बताओ, जल्दी ना। अरे, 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 अरे। बता। अरे राम रे, नहान तो। कभी हम कहे चंदा मांगेगा है? हाँ, पहले से पूछ, हाँ। कहा, हम बाहर बताए, चंदा मांगे। बताए। अरे राम रे। अरे, हम कहाँ चंदा मांगे करे? ऐसा है। कैसा है? ला भाई, पैसा तू सब देने आपन। समझा? देखा साला, काहे साला मार के झूठ। देखा? अपने जेब पर देते हैं, अपने जेब पर देते हैं। अपने जेब पर देते हैं, अपने जेब पर देते हैं। ले, ले, सबके बांट ले आपन। ये तो 5000 हमार हो गया। वही सबका है। नहीं भाई। गिन ले, गिन ले, गिन ले। देखी बाबू, अच्छा, है, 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 हाँ, चला, दे है। बाटे। है, है, हो गया। दे बाटे। है, है, सबका है। कब है? चला। अब हम मूर्ति बैठा ले, बचल ले। अरे तोहरी तरह से मिल जाए चार ठी, तो मूर्ति, तो चंदा खा के सब बम्बई के लिए भाग जाए। अरे यार, सत्यानाश हो जाए। ठीक है यार, पैसा दे दे बाटे, नहीं। मूर्ति हम बैठा ले, बचल ले। तोहरी तरह। अब तो ना जाबे। ए, ना जाने, हम सब परेशान हैं। ना, काका भैया, ई बताओ, एक बात बताई, हाँ। पैसा दे दे पेला दिन। पैसा दे दिया। चलिए, अब पेला दिन, पहले हमार बात सुन लिया। अब हम मूर्ति बैठाओ अपने दम पे। अच्छा। केहू से मांगब ना। सुन बे। हाँ। अब आज से हाँ। पहला काम, हाँ। तो इसी दुर्गा पूजा से हाँ। और मूर्ति से हाँ। कोनो मतलब, कोनो मतलब आने चंदा उंदा से। चलो ठीक है, चल, हम तो पहले कहा थे चंदा ना ले भाई, क्यों से हम? तो उसी मतलब नहीं है, तो हम दिखाई जी पड़े दुर्गा पूजा में। दिखाई जाए तो ठीक हो नहीं भाई। कहाँ गाँव ना में? औ का? का, पुलिस बुलवाई का? पुलिस चला, हम कौनो चला जाते हैं, हम अंते बैठाए लेबै। हाँ, अंते चाहे जाओ, हमरे सब दुर्गा पूजा में दिखाई पड़ा। चला, ठीक है। हाँ, तो हाथ गोड़ तोड़ के घुसा करा दो। चला, ठीक है, अब तो जाए। बाप रे, सारे नहीं तो चला। ए लड़को, चला जा, चला अपन अपन चल। अरे यार काका, हमारा बुराई होता है, तोहरा बुराई होता है। तो का देखा सब, ऐसा लपेटत के फलाने है, मुँह है, ढकाने है, मुँह है, सब ऐसा बताई दे। आपस में देख के ओके हम मूर्ति बैठाए लेवा जाई। हाँ, चला, चला, चला। पैसवा लौट गया। पैसवा लौटा है, चला, सब बताई दे। चला, ठीक है। हम पैसा तो ना ले दे। चला, ठीक है, आओ। हाँ।